अरे जिज्जी, तू तो नया नया जमाना के राम जने गौनई गावे लागू, हम तो तोहर गौनइये सुन सुन के तबाह हो जाए थे जिज्जी हो। कहन का करब बैठे बैठे, ला बैठी है सतिया रवीन, धान उन कटैया नाई परा बाटे, त ला गनवन में का खिलिक ढारी। अरे नाई नाई हमारी जिज्जी, गाना तो एक नंबर के लिखे हो हमारी जिज्जी, माने के पड़ी तुम्हें तो गायककार में भर्ती होवे के रहा। जाओ हमार बड़की जिज्जी, हम तुमसे बहुत नाराज हई। अरे का बा दखिनही, कवन ऐसन गलती कर देहन दादा जौन हमसे नाराज हई? गलती तो करबे करत ही बड़की जिज्जी, लेकिन कंजूसनवा बहुत करत ही। खाली बस तू ना खाए के जाने लू, खवावे के नाही। मने रोज रोज बोलावे लू, खाली गाना सुनाई देलू। ओकरे बाद हमरे सब चली जाई थे, ये नाही कहतू कि ला पतोहिया से पकौड़ी फुलौरी बनाई खिवाई दी ललका दखिनहा के। हम तो ना आई बड़की जिज्जी बिहान से तोहर गाना बजाना सुने, हाँ नाही तो। हाँ बड़की जिज्जी, दखिनहिया सही कहती आटे। हाँ जिज्जी, अपने आवे लू तो हमरे सब सोची तो का पाई का खियाई दी बड़की जिज्जी के। हमरे सब आई थे तोहरे दुआरे तो पकौड़ी छकौड़ी तो छोड़ो, एक कप चहिया नहीं पूछतू। अरे रिसिया ना ललका दखिनहा, आज हम सोचे रहन कि आज पकौड़ी खियाई पियाजी के। ई नाते हम गए रहन बजरिया से 5 किलो पियाज लेके आए हैं, तो बैठा तोहरे सब, जाए पतोहिया से कह दी कि पकौड़ी बना ढारे पियाजी के खूब चुटुक और चाय बना ढारे स्पेशल दूध वाला। हाँ हमार बड़की जिज्जी, हमरे सब बोलत है ना तो तुम गाही मारते हो ना कि हम पहले वैसे सोचे रहे न। और नाई बोले हुए तो नाई याद रहा तोहरे। जाओ हमार बड़की जिज्जी जाओ, तू बहुत होशियार है यू। अरे दखिनहा, तुम्हें खाए के है पकौड़िया कि नाही? अरे नाई खाए के है जिज्जी, खाए के है। जाती हूँ नाई का बैठी है वो, पतोहिया से कह दे खूब चुटुक के चटका तीत तीत खूब पकौड़ी बनावे और खूब दूध वाला चाय स्पेशल गरम गरम लेके आवे। ठीक है, तोहरे सब बैठे हो, हम जाए बोल दी पतोहिया से कि चाय पकौड़ी बना ढारे। हाँ ठीक है जिज्जी, जाओ। क्या करूं मैं, परेशान हो गई हूँ, इस घर से तंग आ गई हूँ, तंग। हमारी तो जिंदगी ही झंड हो गई है इस घर में शादी करके। जब से आई हूँ तब से यही चूल्ही चौका जैसी यही मेरी जिंदगी हो गई है। इस गवार भुच्चड़ियों के साथ रह रह के मैं भी एकदम गवार भुच्चड़ी हो गई हूँ। दिन भर खाली मुझे यही काम करना पड़ता है कि खाना बनाओ, खियाओ, माजो, सैतो, बस यही सुबह भी शाम भी। मैं तो तंग आ गई हूँ। मुझे मायके की बहुत याद आ रही है। इतना कुछ करने के बाद भी वो जो मोटी भैंसी है वो मेरा कदर नहीं कर रही है, एक पैसे की कदर नहीं करती है। जो मेरी बुढ़िया है भतार काटी, मैं इतना काम करती हूँ फिर भी ये नहीं सोचती है कि शहर की लड़की है, फिर भी चूल्हे पे खाना बनाती है, काला काला वाला बर्तन माजती है ना, फिर भी उसको तसल्ली नहीं हुआ, मुझे रोज सुनाती रहती है। ये नहीं कहती कि मैं भी उसके साथ में लगा रहूं, कुछ हेल्प कर दूं, लेकिन नहीं, मुझे सिर्फ ताने पे ताने मारती रहती है, बाल बोती सुताती रहती है। खाली सुबह सुबह खाने को चाहिए और सुबह खाना नहीं मिला तो पूरा घर सिर पे उठा लेती है। मेरी सास इतनी डेंजर है, अभी आएगी कहीं घूम टहर के, उसको भूख लगा होगा, झूठे बोलेगी खाना ला, खाना ला, पेलू पेलू। आते ही कहेगी ये बनाओ, वो बनाओ, ये लाओ, वो लाओ। मैं क्या करूं, मैं तो परेशान हो गई हूँ शादी करके इस घर में। इससे अच्छा तो मैं कुंवारी ही रहती। दुलहिन अखबिगनो। आ गई, आ गई मेरी सास, मोटी साँड़ भुक्खड़ी। भूख उसके सिर पे चढ़ा होगा तभी आई है घूम टहर के मेरी चुगली चपाटी करके। हो देखो अखबिदनों के, मने हम्मे गए 2 घंटा होइ गए, अब इन्हें के खाने में नाई बना अखबिदनों के। 2-4 घंटा लगेगा नहीं मम्मी जी, जब चूल्हे पे खाना बनवाओगी तो लगेगा नहीं, जुरते थोड़ी ना हो जाएगा। कभी लकड़ी जलता है, कभी लकड़ी नहीं जलता है, तो उसमें मेरी क्या गलती है? आधा घंटा में चूल्हे पे खाना हुआ था, तू कहा तो 2 घंटा 4 घंटा लागा था। बड़ी सुकुवार हो जाती तू धीरे धीरे, हैं? तनी फुर्ती में, फुर्ती में अखबिदनो हो ना, खदेरम ना सीधे नैहरवे जाबू। देखिए मम्मी जी, ये बार बार का ना मैके का धमकी मत दीजिए। हाँ, ये आपका भी ससुराल है ना, तो मेरा भी ससुराल है, ठीक है? जितना इस घर पे आपका हक है ना, उतना मेरा भी हक है। हाँ, तो डरवाइए मत मुझे। अरे बड़की जिज्जी, टाइम लागी का चाय पकौड़िया बने में? नाई दखिनहा, देर नाई लागी, बस आधा घंटा बैठी रहो, आवत है चाय पकौड़ी बनवा के लेके। सुनो अखबिदनो, हम्मे बाजे भर के टाइम नाई है इतना। सुनो, यह प्याज लेके आ है, एका छील के खूब महीन महीन काट के और खूब चुटुक के पकौड़ी बनाओ और दूधे के स्पेशल चाय बनाओ और जल्दी से बनाई के और जल्दी से लेके आओ 3 कप चाय और पकौड़ी, ठीक बाटे? हाँ, और हमार नकिया ना कटवाओ, जल्दी से लेके आओ। कह के आ है कि जाए तो पतोहिया के दे के आए तो हमार पतोहिया बना के लेके आई और जल्दी लेके आई। मैं आपकी सखी सहेलर की नौकरानी दिखती हूँ क्या? मैं नौकरानी हूँ क्या सासू अम्मा? आपको भी बना के खिलाऊं और उन लोगों को भी बना के खिलाऊं, ये मुझसे नहीं होगा। का कहा थी अखबिदनो, एक थरिया पकौड़ी छान जाबू तो नौकरानी नहीं बन जाबू। अरे का केहू तोहरे दुआरे तनी भर आ जाए सखी सहेला या गाँव में के पड़ोसी टोला, तो ओकर तू खातिरदार नहीं करबू, हाँ? खातिरदार कर देबू तो नौकरानी बन जाबू। सीधे कायदे से अखबिदनो, गरम गरम पकौड़ी और चाय बाहरे लाई दे दियो, नहीं तो ठीक नहीं हुई। कैसे कैसे खाना बनाई हूँ, अब पकौड़ी भी बनाओ। खाना बनाते बनाते चूल्हे पे मेरा आँख खराब हो जा। ला, और तोहार कुल ना दुख तकलीफ सही हो जाई। जल्दी से बना के लेके आओ बहरवा। अख बेदना बनावे के ना पड़े, यही नाते एक एक बहाना हेरे रहा थी। हमसे ना जीत पैबू अख बेदनो, जल्दी बना के लेके आओ, ना तोहार मंगिया के बरवा नोचब। और जवन तोहार अखिया बा ना, वह अखिया निकाल के गोट्टी खेलब गोट्टी। इतना गुस्सा लग रहा है ना कि क्या बताऊं। सोच रही थी कि जल्दी जल्दी खाना बना के आराम करूंगी, सोऊंगी, लेकिन मेरे नसीब में तो आराम लिखा नहीं है। जो मेरी मोटी भैंसिया सास है ना, एक एक काम आज देती रहती है, देती रहती है। अब पकौड़ी खाएंगी पकौड़ी। मन तो कह रहा पकौड़ी बनाते समय इतना सारा मरचा डाल दूं ना कि पूरा देह भक्क से बर जाए, धुआं धुआं निकले देह में से इन सबको।